लिया, खाना हमार बनि गवा, अब्बे आवे, परस दी, वहू खाइ लिए, आ हमहू खाइ ली। तब इनके महारानी के बताइत है, जवन इनके आँख नाई खुलत ही। सोवो, सोवो, अब्बे तुहें बताइत है हम, केतना नींद में मजा है, अब्बे तहार कुल मजा हम निकारे डारित है। रुकी रहा, वन्हे जाए दियो, देख ली कहाँ है वह। वाह देवा, आवत है। चली आपन हम डरामा शुरू कइ दी। सबसे प्यारी जग से न्यारी बिटिया रानी हमार। सुशीला, ओ सुशीला। चुप रहो, चुप रहो। सबसे प्यारी, सबसे न्यारी, लाडो रानी हमार, हमरो उमर लग जाए, तुहका जियो हजारों साल। ओ मेरी लाडो रानी, ओ हमरी बिटिया रानी। का हुए जी? बिटिया के देखन प्यार उमड़िया रहा, ई मारे के रहन दुलरावे। का गोहरावत रहो, इतना कस के गोहरावत रहो, अब्बे लाडो हमरे उठ जातीन तो। सुशीला, तुहें देख ली थे तो हमार सारा चिंता चला जात है। हाँ, जब एकर महतारी मरि गए रही तो हम बहुत दुखी रहन। हम सोचत रहन कि बिटिया देखब कि चार पैसा कमाब, का करब, कैसे का होई। आ हम दूसर बियाह किहन, सोचन कि सौतेली महतारी रहबू, पता नाई मोहाबू कि ना मोहाबू, पर तू एतना मोहात हू, तहार मुँह देख के हमें अफसोस नाई होत अपने दूसरी शादी करे में। हमें बड़ी खुशी होत है कि हम दूसर बियाह किहन, हमरे बिटिया के एतना मोहाए वाली महतारी मिली। ए जी, ये मेर काहे बोलत हो? का मने हमार बिटिया ना हुए? अरे हम बहुत मयाइला अपने बिटिया का, जानेउ कि नाही? ई गलतफहमी में ना रहाव। हम ओका एकदम बहुत लाडो रानी प्यार से एकदम नाजो से पालित है, जबरदस्ती खियाइत पियाइत है, पहिनाइत ओढ़ाइत है। हाँ, हाँ, सुशीला, हम कोनो कहे वाली बात है, देखते नाई। पर सुनो ई, ओका उठाए लेवा करो। तू काम करत ही, संगे संगे अपने उठाए लेवा करो, हाथ बटाई, कुछ सीखी विखी। हाँ, ओका इतना देर घड़ी तक सुताए ना रहा करो। चुप रहते हो जी, ओकर अभी खेले खाए पढ़े लिखे के उमर है हमरे बिटिया के। आज से चले उ चूल्हा चौका करे, हम अपने बिटिया के चूल्हा चौका ना कराए, अपने बिटिया के पढ़ाई लिखाई की। हाँ, जब उमर होई ओकर बियाहे करे तब सिखाए दिया, तब सीख लिए। हमार लाडो अब सोइहें आराम से, उठिहें, खेलिहें, कूदिहें, खइहें, पीहें, भला हम का करे खरती हैं? कमवा कजवा हम करब कि वह करिहें? अच्छा लाओ, दुई कौर खाना दे दियो, खाए ली, हम चली ड्यूटी। खा लेव, खाओ। आ हमरे फूल यस बिटिया के बारे में कुछ बोला ना करो, ठीक है? कि ई काम करे कि ऊ काम करे, ओकरे बारे में तू सोचो ना, ओकरे बारे में सोचे खातिर हम हई। जानेउ कि नाई, आज के बाद हमरे बिटिया काम करे के ना कहेउ। अरे दादा, हाँ, आज के बाद हम बिटिया के बारे में कौनो बतिये ना करब। बस तहार बिटिया हुए, तहार जिम्मेदारी हुए, जोन तुहें ओकरे बारे में सोचे के हुए, फैसला लियो को, तोन तू लिहू, ठीक है? लाओ, दे दो थरिवा, जाई बहरवा खाई ली, और वहीं से हम ड्यूटी चला जाब, ठीक है? पानी भरे हैं, वहीं हम रखे हैं, लाओ जाई बहरवा खाई ली। चलो, अब हम फ्री भएन। अब यन्हे मायावती का बताइत है, कुंभकर्ण के नानी का। अब हम लौटार के लाइत है अपन असली रूप। ये कुंभकर्ण के नानी, केतना घड़ी भर सोइबू? मरि गइन तुहे यही छोड़ गइन हमरे छाती पीपर। लागत है ऐसे ना उठी। लतवा के बतिया भूतवे के थोड़ी न मानत है, लतवा के बतिया लतवे से मानत है। ला के चढ़ के धइ के कस के हुमुक दी त करे छतिया चढ़ के बैठ जाई त। अरे अम्मा हो, हमार सिनवा टूट गए दादा, कौन पहाड़ टूट पड़ा हमरे ऊपरा? हे माई, हे महतारी खाऊ ना उलो चिनिया, काम चट्टनिया, हम होई। तोरे बाप के दिन खटिया नाई है जो तू 12 बजे तक सूतत हियो। अपने गौने में हम लइके आन है। आज के बाद ये खटिया पे सोइउ ना, ना पकड़ तहार झोटवा निमाय निमाय मार जन चुरकिया है दिए दुई ठू, चिरकवा उखार उखार मारब तुहैं। चल उठ, चल उठ, जा नल से पानी भर पीऊ और जा दिहाड़ी लइके आओ, कहूँ से काम कइके लइके आओ। जब तै पैसा लइबे तब तोहका खाना मिली, नाहीं ना मिली। ए अम्मा, हमार सिनवा पेटवा बहुत पिरात है अम्मा। ऐसा लागत है कुल हड्डियाँ टूट गई है अम्मा। रतियो खबवा ना दिहु, रातनी भर दिहु रा अम्मा। बहुत पेटा भूख लागी अम्मा, दे दियो खानवा। तहार माई कमाए के धइ के गई हिन, गइन सरगा तू हमरे जू का काल छोड़ के। जाओ, पैसा लइके अइबू 10-20 रुपया, त खाना मिली, नाहीं ना मिली। अरे पापा हो, अरे पापा हो, सिनवा बहुत पिरात है। अरे पापा हो। चुप, चुप, बिल्कुल चुप। अपने महतारी तो खाए लिहिस, अब अपने बपो खाबे ही का रे? पापा, पापा, आज के बाद तू पापा गोराए तो तहार चबलुकवा पकड़ ऐंठ दियब। का हो, काहे बिटिया के मारे डारत हियो? काहे डांटत बोलत हियो? यखा जैसे हम सोची थे खलियाई खूब, मारी खूब, सताई यका कि घर छोड़ के चली जाए, तैसे केहू न केहू फाटि परत है। का बताई हाल हम, आज यनहू भद्दरा उतार दियब हम। हे जीजी, कहियो हम तहार चूल्हा झाँके गयन? नाही बहिनी, कभौ नाही गयू, ये हमें तो कभौ नाही किहू। अच्छा, तो कभौ सास पतोह हमार लड़ाई भा तो गयन हम बीचे मा? नाही बहिनी, नाही, कभौ नाही गयू, ये हमें तो कभौ नाही गयू। अच्छा, कभौ तू अपने बिटिया बेटवा को मारियो है कि सुधारत हुओ, तो हम कभौ गयन तुहे बीचे मा तोहरे? नाही बहिनी, तो कभौ नाही गयो, तू कमवा से ना छुट्टी पाती हो तो काव जाबू। पर पहली बात तो यह है कि हम कभौ अपने बिटिया बेटा को मरबे नाही करतन, वह कुल वैसे सुधरा है। अरे नाही नाही, याद कइ लियो, कभौ गए हुआ बाई चांस तो याद कइ लियो, अच्छे से सुधियाए लियो। नाही नाही, कभौ नाही गई, हमरे याद है। अच्छा तो ठीक है, जब हम कभौ तोहरे घर के कोना आतर नाई झाँके गएन, भीतर नाई झाँके गएन, न कभौ तोहरे मामला में टांग लड़ावे गएन, तो बताओ जीजी, तू काहे हमरे महतारी बिटियो के मामला में आवत हो अपन नाक घुसेड़े टांग लड़ावे? हाँ? अरे ये बहिनी, ये हमिया ना कहा, बिटिया रोवत रही, बिना महतारी के बिटिया रही, यही मारे हम चली आयन देखा कि हाँ बहिनी, लाओ रोक दी, बोला डांटत हो, मारत हो। जब हम अपने घर के मलकिन पुरखिन हयनी, त काल का सात घड़ी भर सोवत हिनी, त हम न बोलब डांटब, हम न सिखाइबी, त के जाई? काल कहिए तो सब कहिए सौतेली महतरिया रही, नाई सिखाइस है। हमरे ऊपर तो अब जस लागी, त तू काहे आओ बीच में बोले भाई? सात घड़ी भर सूतत हिन, कौनो गुण सहूर ना सिखाई हम बिटिया बेटा हुए। जब हम मलकिन पुरखिन है तो तू काहे बीच में भाई बोले आवो? हम जाई थे तोहरे घरे बीच में बोले तोहरे? हाय दादा, यनके देखो, बिटिया रोवत रही, यही मारे हम चली आए। यनके गुर्राब देखो, धसो जाओ। हैं, नहीं तो केहू मामला में बोले लायक नाई है। आ तू अभी तक उठियो नाई, काने तोरे बात नाई गे, बैठी बुलुक्का चुआवत हियो। हे मम्मी, केहू हमें काम नाई देत, कहा तो तू छोट भरे के लड़की है, ना कौन किनारा गोए पैबू, ना बोझा ढोए पैबू अम्मा। चल चुप होइ जा, हमें फालतू बकवास ना बताओ। और जाके पैसा कमा के लेके आओ, 10-20 रुपया जब तक हाथ में न धरबू, तब तक तुहे खाबा ना दियब, उठ के चलिन दियो। बहाना बनाती कामचोर कहूँ के। या भैया हे, ओहू लंगे खदिया अच्छा से डारेव, गन्नवा बढ़िया से डारेव। ए काका, ए काका, हमें काम दे दियो। या हमार बिटिया, तू एतना छोट है, काव काम करबू बच्चा? हे काका, हमहू तोहार गन्ना बोआए में मदद कर दियब। हम लेके जाब गन्ना, एक एक खाना में धर दियब काका। हमें पैसा बहुत जरूरत है, हमार 10, 20, 30 रुपया जौन होई हमें दे दियो। हम पैसा लेके जाब तब हमें हमरे अम्मा खाना दिए काका। ये बिटिया, तू छोट है, ना काम कर पैबू। अच्छा, रोओ ना, रोओ ना, जाओ, जाओ, कइ लियो, हम दइ दिया पैसा। लागत है सौतेली महतारी है का एकर, तब्बे बिटिवा इतना दुखी है, खा पानी नाहीं दियत है। इतना नालायक बताओ महतारी बाप है। जा, जा बिटी, जा, जा, तू वैसे पैसा ले लियो हमसे, एक काम करो। हम्मा वैसे अच्छा जाओ, वह उ मनइवा है ना, ओका गन्ना पकड़ावा करो, बस यह इतना काम कर दियो, अब तो हम पैसा दे दी थे ढेर कुल्ले। लागत है बेचारी के सौतेली महतारी है, तबई इतना रोवत रही बेचारी। बताओ, यह मेर महतारी बाप है, बताओ, ध्यान नहीं दे बेचारी, खा बनाई देते। अरे राम रे, आवे ओका ढेर कुल्ले पैसा दे दीत है। कइ दिहन काका काम हम। हाँ बच्चा, हल्यो पैसा, हल्यो बच्चा, इतना कुल्ले पैसा तुम्हें दे दीत है, ठीक है? अपने अम्मा का रोज एक एक एम्हा मा से नोट निकाल के दे देवा करियो, और कुछ खावा पिए की, हाँ बिटिया, ठीक है? और तुहे काम करे के जरूरत ना पड़ी हमार बिटिया। अहि रे दादा, ई बुढ़वा केका पैसा दियत है? हम मांगित है, हमका 10 रुपया नहीं दियत। बताओ का उतना कुल्ले पैसा दियत है? कहाँ कहाँ ई गुल खिलावत है बुढ़वा? हे, केतना केतना तहार लड़के बच्चे है, अई तू काहे ओका पैसवा दियत है? जाए दियो बच्चा, बहुत दुखी बिटिया है, ले ली दो, ले बेटा ले ले, पैसा लेके जाता ही जा। रहा दियो काका, काकी झगड़ा करत ही, हमें नाई चाही काका पैसा, हम जाइत है अपने घरे। माई नहीं कहे, तहार अघाव ना हुआ पैसा से, हले पैसा, हले खाए ले ले। बताओ, बेचारी आपन कहानी हम्मे सुनाइस, अतनी दुखियारी बिटिया रही, तू ओकर हम्मे मदद नाई करे दिहू, तू कभौ ना अघाबू पैसा से, हले पैसा खाए पी लियो यह पैसवा। हाय रे पैसा, एकर हम चलब, कुछ सामान लियब, साड़ी कपड़ा लियब, लाव धैली कुल पैसवा। अबही नाई नाई का हम मर गई निया। एकरे बपो का आवे के जून हुअत है। ए अम्मा, हमें केहू काम नाई दीस, एक ठो काका काम दीन, तब ढेर कुल्ले हमें पैसा दीन। लाओ, लाओ तो पैसा दियो। कहाँ गए पैसा, ढेर कुल्ले पैसा? तो अच्छी बात है, ढेर कुल्ले पैसा दीन है। लाओ कुल पैसा दियो हमें। ए अम्मा, वो काका हमें पैसा दियत रहे, तब तक काकी आइ गई। काकी काका का बोले लागिन, कहिन के हुए, तहार लड़का हुए, तो काहे का पैसा दियत हो? यही मारे हम काका से कहन, काका हमें पैसा नाई चाही, आ हम अम्मा घरे चली आए। केहू हमें काम नाई दियत, कहा सब कि तू छोट लड़का है, बिन कमवा ना कर पैबू। ठीक है, जब तू पैसा ना लेके आयो, तब हम तुहे बताइत है। माई नहीं के तो तार हजार अब्बे बिगाड़ी था हम। ए अम्मा, ना मारो, गलवा बहुत पिरात है अम्मा। एका पहिले सोचे के रहा ना, पैसा ना लावे से पहिले।